नदी गाड़न अइहीं यहाँ बड़हर जामुन खाए ना, त आपन आपन माई बहिन रखवावे लगिहीं। अइहीं का जानी का हमरे गोहरिया चढ़ चढ़ के तोड़े लगत है, इनन का हाथा गोड़ नाई टूट जात कि गिर के हाथ गोड़ टूट जाए, आई आई मरियो नहीं चढ़ चढ़ तोड़ही। बतावा, केउ इतना मेहनत से आपन पात पात कैसे कैसे इतना दिन से गोलियाए गोलियाए के हम रखे हैं और आई आई के मरे लगत जइहीं, चढ़ चढ़ तोड़ ना आवत जइहीं। अगर अब देख लेहे कौनो के ना, तो मार के ओकर हाथ ही गोड़ तोड़ देब हम, नदी गाड़न के। अरे का भा सड़ुआइन, बड़ा तेज चिल्लात हो, कैसन, कुछ गिरा उरा है का? पहले तो ई बतावा कि हम तोहार सड़ुआइन है? उ जैसे ना, कम से कम अब तो शर्म कइला, बुढ़ऊ लागत है, तबे तोहार लिहाज करी था, ठीक बा? जैसे कहे के मतलब हो, प्रदीपवा के तू सड़ुआइन हो ना? प्रदीप तोहार का है, भाई है? उ जैसे मतलब ओकर सड़ुआइन हो त हम नाई नाम जानत है त सड़ुआइनिए कह देइत है। नाई, इतना दिन से हमें आई होई गया, अबे तक तू हमार नामे नाई जानत है। त काहे इतना एकदम, का कहत है न, कतकहवा, अबे साले। अरे कहना क्या चाहते हो? कतकहवा का कही जात है? बोकरी के नाई बहुत ज्यादा एकदम गरम होई गए हो का तू? ई बतावा, अगर अबहीं तोहरे दुआरे जाए के तोहार केहू नुकसान करे, त तू ओके गरियाइबा ना, त का ओकर थाली और, का कहत हन, ओके दिया लेके ओकर आरती उतरबा? पहिले सुना, पहिले त ई सोचा कि नुकसान करे वाला सामने नुकसान का करता और कैसन है उ। अगर तोहरी की नाई सड़ुआइन रहे ना, त केतना नुकसान होइ जाए, कौनो टेंशन ना हो। और जवन अगर कौनो मतलब बुढ़ापा या और कैसन रहे ना, त बहुत मारी थे। देखा, पहली बात ई, इहाँ कौनो लड़की आई नाहीं सकती, लड़कन के अलावा। अब ओन्ने नदी गाड़े आई है ना, तो तू ही बतावा, इतना दिन से हम सबे मेहनत कई कई के, इतना ऊपरी पाथ पाथ के, एके हमने अपन, का कहत है नी के, तोपे हम। तोप ढाक के रखे है ना। अच्छा। अब कौनो आए के अगर चढ़ के एकरे ऊपर, ई बड़हर तोड़ही, जामुन तोड़ही, हमारी टूटत है, एकर भरपाई करिहैं ओन्ने। इतना नुकसान कई के तो चला जात है। नहीं, और नहीं। हमार दीदी के तो तू जानता ही है, इतनी खतरनाक बा है, जब होए तब हमरे ऊपर चढ़ आवत है, मारे पीटे लगत है। त का करे, अपने दीदी के मौका चढ़े के देतू, कबहू हमहू के देते ना। मार साले का खोपड़ी तोड़। सुधरबा ना तू। ओ ना, जैसे ना, ई गोहरी बिना तू इतना चिल्लात रहू। हाँ, और का, गोहरी बिना ना चिल्लात रहे, और का? तबे हम एहरे जात रहे सरवा, तोहरे घर ही जात रहे, त हम कहा थे एहरिया के चिल्लाता, तब देखत है तू यही। एक मिनट, एक मिनट, हमरे घरे तू का करे जात रहे? जैसे ऐसे कबहू कबहू आ जाई त तोहर सबके हाल चाल ले जाना। एक ही बात कही? हाँ। हमार सबका हाल चाल तू लेवे के राह है दे। हाँ? काहे के उहाँ काउ देखत है? फिर न बिचारू। अरे, अरे। कपड़ा, कपड़ा। अरे। पहिले ई बतावा। अरे, त हम का पकड़ी? ई बतावा। देखा, जबरी तोहरे सामने ही तोड़त ही त तोहर बड़हर। कैसे पूछ के तू यहाँ आया है? का चूतिया मैं बनाया क्या तू? तू कहे चल पेड़े तरे आवत है, लग्गी लेके आओ। एकरी मौसी के लिलगा ले जाए। अच्छा, ई बताओ पतोहिया तै, मतलब एक मिनट। इज्जत से तू काला छोड़ दे। इज्जत? बोलबा तू। हे, हे, हम मारब सरऊ तोहार ना, एक बित्ता डाणे, माटी में हल जाबा। एक कई बित्ता त हइये है। हाँ, मतलब हम का करे बोला, एकर से का लेना देना हमारा, ई सरवा ना चोर है बहुत बड़ा, ई ना लेकिन तोड़े। एक मिनट, तू आया तब ये नाइन है। ई बोला कि आया ना, पहले बगल हो, तू छोड़ा, छोड़ा कैसे पहले। नाड़ा बांधता? चड्ढिया बांध। देखत है तोहरे सामने शर्मो ना लागत है करे, देखा। शर्म ना आवत तोहरे, लड़की के सामने चड्ढी, नाड़ा बांधत है। दिमाग टमाटर खराब कर लो, तू चली जा कहाँ कहीं। कक्का, तोहरे पेड़ है ना? तोरे हमार कहाँ से पेड़ होइ जाए रे? तू कहाँ है? क्या लड़की? एकर पेड़ है। तब तू काहे बुलाया हमें? हम का करे बुलाए? हम तो अपने घरे बुलाए रहे, कहे जामुन वामुन आई खाए ले, तो हम थोड़ी नहीं है कह रहे बड़ा। और एक बात बतावा, हाँ? तोहार घर तो हमरे घरे के बगले में बा, तो तोहरे जामुन कहाँ बा? अरे हाउ रोडवा पर वाली। बड़का गमछा लेकर आए। अगर रोडवा बुलाए होता तो ए यहाँ के थबी जाउते। ई पागल हो सरवा, एक जन भी नहीं, कब दिमाग का बदल जा। होय, का पागल खानदान होय, पागल का घर दुआर होय, हमार गमछा में ले जा तोड़ के, तू जब कहे है तो। तो तोड़, तोड़, जो तोड़ एक हमार। मिनट, ई हमार पेड़ बा, ठीक बा? अगर हमार एको बड़हर टूटा, तो तोहार गोड़ काट लेब हम। एक तोड़ ले है। हाँ, मार, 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 सारे के मार, मार, मार। कैसे पूछ के तू? हाँ। ओन जौन टमाटरा बा ना, ओके बोलाए रहेन अपने पिछवारे के अथवा बड़हर के तोड़े बदे, बड़हर। बड़हर तोड़े बिदा? हाँ। और बुढ़ऊ बोलाए रहे? बुढ़वा बोलाए रहे। तो मालिक रहन का हमें बड़हर के? कहत है ना, हम ओसे टमाटर से पूछे है कि हमके के कहे रहत, कहत है, ये बुढ़ऊ कहे रहेन कि तै चला आए वहाँ, हम जात है। वो छिनरहा बुढ़ऊ बहुत बड़ा नीच है। और हम ऊपर से हमसे झगड़ा करेस और भागू गा, हमके जात ही अपनी दीदी को बताए, कहे जो चाहे जेके मन तेके बताई दे। आ रहे नहीं यहाँ, आ रहे छिनरहा बुढ़ऊ ना, हमरे आगे पीछे कुकुर मतिन कुकुरात रहे, कतौ ये बगल, कतौ ओ बगल, ऐसे ऐसे आँख मारत रहे। ओके बाद डांटे हाथ तेजी से, तब भाग के गाह गरियाए था। अच्छा, एक काम कर, तै पहले ओकरे दुआरे चल, ओसी पूछ कि उ काहे के हमरे पिछवारे। पहली बात ई जौन नदी गाड़े कुल आवत है ना, पूरा ऊपर ही तोड़ ना आए हैं चढ़ चढ़ के। अब वही गए तो के आए हैं। गिरत होए, उस टूट जात होए, हाँ। चढ़ चढ़ तोड़त होए यहाँ कुल। तब? चलो के देखत ही। चल। आओ घरे, घरे। उहाँ कहाँ? हाँ। इहाँ घर बा। अच्छा ही बताओ बूढ़ा, तू अपने बुढ़ऊ के छुटुआ छोड़े हऊ का खसियन मतिन, जहाँ मन कहे तहाँ जाए, जो मन कहे तवन करे? पहले से तो परचाय लूत का आवत है। अब पहले ही बात ही बताओ रोज रोज कहाँ दुआरे बोलाए रहू है। ए बूढ़ा। जौन दुआरे बोलाए तो ठीक है, लेकिन हमारे जो पिछवारे हुए बड़हर, ओके जाए भी तो काकर तोड़त हैं जाके, अपनो तोड़िहा, ओकर बाद बांड लुक्खा गाँव पुटलिया रहे, ओन्ने से तोड़वाई है। तो हमारे पूरे जो पिछवारे के मड़ई हो उजर जाता, और जो गोल रखा वो उजर जाता कुल। और ऊपर से टमाटर आई ना, हमसे बहस करत रहा इनका बुढ़उआ। तो हमार हो, हम देब ना, काहे तो बुढ़ऊ मालिक बन जाते? खाए वाला फल हो, जे पेड़ के तरे पाए, उ खाए। तोहरे दुआरे उ खाए ना, एका झौली थोड़ू तोड़ के ले जाए। दो चार ठो तोरे होइए घरे ले जाबे। पूछे चाहे ना। तो का बा बुढ़ऊ कह दे? देख ले। ये खुद ही ना ऐसे है। हमारी के ओरहन अब जिन लइका आवत जाब। अब कहीं के बुढ़ऊ तोहार है ना? पहिले से बैठा बैठा परचाय लूट का ओरहन लइका आवत। हाँ, का कुकुरन मती मार के खदेरा का डंडा लेके खाए आ जाए के दुआरे। हाँ, तू ही जाए का अपन ओरहन द, हमारा मर की जिना। अगर तोहरे दुआरे अब हमने आई का तू हमने भगाई का? कौनो दिक्कत ना हो, अब जहाँ मिली है ना, तो उनके हम बांध के मारब। हाँ। अब बोले जी ना आओ। अब अगर ओरहन लेके आऊ, तब ये जान ला कि बात थाना अदालत तक जाए। हाँ, जा तू सब मारू, देख, जब पैबू तब ना। तब ठीक बा, कौनो बात नहीं दीदी, चलता है। तो बूढ़ा को बूढ़ा है ना, जैसे बूढ़ा हाँ, ओरहन सुना, सुना, तू भी आई है ना, ओरहन अपना ले हम। जब पहले से खसबस बकर हो तो का कर ओरहन सुन तू? तो पहले से का अपने दुआर बैठा ले ए दीदी, जाए दे, देख, कहा बना, जैसे बुढ़िया वैसे बुढ़वा बा है, ठीक बा? तो अगर बुढ़वा अपने दुआरे अब देखान, तो के बांध के मारे, फिर चाहे ओकर दुआरे ना कहूँ भी आके सामने मिल जाइए, तो हमें लेके तुरंत मार जा। और अगर आऊ ओरहन लेके, तब जान ला, उनके साथे साथे तो हम मार जाबू। मार कैसे जाबे? अब्बे मार ले। अबे का करे मारे, तोहार गलती नहीं बा। नहीं, मारे के बाद ओरहन दे जात है। तो तू गलती तोहार रहे तब ना तू मार खाबू, ओरहन लेके आबू तो तोहार गलती रहे एमे। हाँ, और का? हाँ? अब बुढ़वा गोजी लेके हुरियाए देत, का करत जाबू? अरे राम रे, उतना उनकरे औकात नाई बा कि गोजी लेके हमन के हुरियावे यही, ठीक बा? तो मिले सब बताए जा। अपने बुढ़वा के समझाई, और ना समझाइबू तो उनके साथ बहुत बुरा बाकी आज के बाद हमारे दुआरे ओरहन लेके जी ना आवत जाऊ। अरे, रुक, पहले रुक। हमारे यहाँ के, हमारे यहाँ के मालिक भाया, हाँ? अरे, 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 बोल, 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 अब बोलबी रे, हाँ? बोलबी रे? अरे, हे नदी गाड़े। तहु बोल, बोलबी, बताओ, बोल, बोल, बोल। एक हथवा खाली बा। हाँ, अब बोल। अब चल। हाँ, हाँ, हाँ। अब जिन समझा। अब ना, हमेशा जबर की चड्ढी पहने रही थी। जिन सोचा कि मार के फोड़ देबू, हम तो हर तरीका जाने हैं। अब बोला, बोल रहे जौन बोले थे यार। ई बता रे, हे बेशर्मा निर्लज्जो, बेसो तोरे तो कोनो लाज शरम नाई बरे, छिनरहवा बुढ़वा तोरे। ए रे, बड़की भैंसिया हथिया और का कहत हन गैया। तै काजे शांत रहे, बता देत हई। ए, तोहरे मौसी के। तोहरे मौसी के लिलगा ले जाए, तू ढेर बोलबू हो, हाँ? और तोहार सबके ढेरे हम देखे हई नौटंकी। तोहई सबके जा नदी गाड़ू, आज तो छोड़ दे। हाँ, क्या है? गाड़ी में को अपना लड़क भागत है, पकड़े रहे। गाड़ी में को सामने आवा, सामने आवा। और नदी गाड़ी का करबी रे भैंसिया? अरे, जो रे, अरे, छिन। ए दीदी, भाग जा, चल, नहीं तो मार दे बुढ़वा नदी गाड़ा। चल ना। आज तई छूट गया, बाकी फिर अगर हाँ, तो कभौ देखान। मारे है ना, एकदम कहियो पड़ाका एकदम तगड़ा तगड़ा हेंच के। ए दीदी, लेकिन कुछ भी कहा ना, ई बुढ़वा के अंदर बड़ा दम रहा, हथवा हथवा पकड़ ले रहा, कामे नाहीं करत है। हाँ, हमरो पिराए लग सरवा के ना? तेजी से। ई नदी काड़ा बाकिर दीदी आज छूट गया, लेकिन अगर ये अब दिखाई कहूँ तो मोर मार के ऊ जहाँ हाथ लौकी है ना, तहाँ जैसे पकड़े तुरंते लेते चालू कर दिए। लेकिन ओइसे। दीदी, हमरे इतना हँसी छूटा कि तू ओसे जैसे लड़ू, वैसे पकड़ के चट चट लगावे लगू। जाते मारे ना कि जने याद रखियो। हाँ, बहुत बढ़िया काम था। ठीक बा, चला, याद ही रखियो।